हेलो अंबानी चाचा, पालागी, हम चंदे गुरु बोलत हई। हम ई कहत रहे, ई जियो के रिचार्जवा काहे बढ़ाए देहे, 239 से 301 बैगे बढ़ाए देहे? अरे अंबानी चाचा, हमहू जानत है तोहरे बेटवा के बियाह पड़ा बा। आय, तू नाही जानत है, देश में आदमी रोज 100-200 कमात आय, ठेला सेला लगावत, ऑटो रिक्शा चलावत, दाल नून तेल करे, भाजी करे कि रिचार्ज करावे आय। शुरू शुरू में तू फ्री लियाई के मोहे लगाए देहे, अब धीरे धीरे बढ़ावत जात है। तू बढ़ावत है, कल के लड़की वाले जौन एयरटेल वाले हन, उन्नो बढ़ावे लगही। और सुना है अंबानी चाचा, कबहू तोहे लाख, 2 लाख, 4 लाख रुपया के जरूरत पड़े न, तो हमरे मोहन गुप्ता हन, 5 रुपया सूती ब्याजी पैसा देत हन, जितना चाहा लाख, 2 लाख, 4 लाख, 6 लाख, उतना हम देवाई देब, जाने। हाँ, अंबानी चाचा, हमार बतिया सुन ले, बियाहवा बीत जाए, दोंगवा लियाए ले, पतोहिया आइ जाए एक दुइ दइया, त रेटवा थोड़ा घटाए देहा, पब्लिक के थोड़ा राहत दे देहा, जाना।